हाँ, जानता है, एकदम लुल्लू वाला डीजे आवत रहन, जौन यहीं जाई ने बजरिया में हार जात रहन। अबकी इतना बड़ा डीजे मंगवावत ही, जौनी के जाए इसे घर सर हिलावत जाए पूरा, जानता है? हमारे घर के न ले जाए भाई। अरे, तोरे घरे काहे ना ले जाबे? अरे, हमार घर गिर गया तो। अरे, वो सुना घरे की बात ना होती है, मनई हिली है, अपन डीजे जीते। का हो दीपक भाई? और हो केस, कहाँ घूमत हा? का ये गोड़ खजुआवत हा? का बताई यार, यहीं बैठा रहे है। बे मतलब के यार, जानत अबकी नवरात्रि के सीजन है। तो का करी? हैं? अरे तो चंदा उंदा मांगा जाए कि ना अबकी? अरे चंदा मांगे का, जा तू चंदा मांगा भैया। के जाए चंदा मांगे चली, पूरा अगुवाई करी, पूरा गाँव के ऊ लेई। करे के तो हमइन तो का है, गाँव वाले जौन दे दिए ले लिया प्यार से, ज्यादा उमुर उमुर ना करे का है। तब ठीक है? ना करे चंदा मांगे। हाँ। पूरा गाँव चंदा मांग्या। हाँ। पूरा जिम्मेदारी अपने से ठावे पड़त है। हम कहती हर साल लगावत हा। हाँ। अबकी लगउब्या, तो कुछ मददे हुई जाए यार, गाँव वाले कुछ दइन दिए यार। कापी पी लेके आए बाटी, चला मांगी, 10-12 दिन बचा है, चंदा लेके है और बढ़िया से प्रोग्राम करे का, अबकी भले जेब से घुस जाए पैसा। गाँव वाले टेंशन ना दिए तो ठीक, ना दिए तो हम ठीक। जेबी से ना घुसाऊ। चला ठीक है, हमरे जेबी जाए, लेकिन तू चला हमरे साथे, गाँव वाले चंदा दिए, ठीक है? चला। पहले भुल्लन काका के लगे मिल लीन जाए, ओकरे बाद आगे। तो आओ काका। हाँ हो। जय राम काका। जय राम काका। जय राम। कहाँ साइकिलिया लइ जाता? बाजार जात रहे। अरे बाजार जाना था, नवरात्रि आए बाटे, चंदा उंदा कुछ मिले? चंदा उंदा कुछ? अरे चंदा उंदा देते हर साल कि ना है? कथा के नवरात्रि के? हाँ, जो मूर्तियाँ लागत है। अरे भैया मिले, चंदा मिले। तो कहाँ साइकिलिया दाबे चला जाता है? अरे तो का काका पता ना हम तू आवत है? काका पर्चा ना, चंदा लीन जाता है पैसा। ठीक है, काटा पर्ची काटा। पर्ची काटत है काका, ले। काटा, तू ना लिख पाउबे यार, हम काटा। नहीं हम लिखब यार। चलो फिर तू लिखा। रुक ये काका पर्ची काटत है। काटा पर्ची। स्कीम हियाँ ना समझ में आया यार, चला बैठा है स्कीम समझावा इनका। चला। चला हियाँ आओ काका तू। आओ काका बैठा। बैठा काका। जाने? हाँ बच्ची, बताओ। चंदा कितना कितना कटत है, इनका सब बताई दे। पहले नाम हम लिखत है, काका का नाम का है? नाम झूलन काका। झूलन काका। झूलन काका तो ही है ना? हाँ, हाँ, हाँ। हाँ काका, झूलन काका हो गया। कितना काट दी चंदा? 4000 कि 2000? ए, बहुत वो सही गरीब मनई, ज्यादा चंदा हमार ना, ज्यादा 1000 काट दे बस। 1000 काका देबे, सब 3-3 हजार देता है यार, तू 1000 दे पाए यार। तो 500 बढ़ा दे भैया, 1500 ले ले। चला ले जा 1500। हाँ। 1500। झूलन काका 1500 हो गया। उनका पर्चा काट दा। ठीक है। पर्चा लिख दिया ना सब कुछ? अरे लिख दे नहीं, पर्चा बाद में दे देबे यार काका का। ठीक है, पर्चा बाद में दे दे, हाँ? हाँ, और काका, रहे का है? रहब, रहब भैया, रहब। काम धाम करे का है गाँव में, ठीक है? हाँ, हाँ, हाँ। तू सब ऐसे हरदा कहा था, रहता ना है। तो चल ले, हम सब करी थी। हाँ। देखा कि ना 1500 आए। हाँ, 1500 आए। अच्छा, नकली ना है ना? ये तो ना, नकली ना, सब अरे, है। सबकी चूतिया बना रहे हैं, हमरे जेबे चला गया। चलो, ठीक है काका। ठीक है, ठीक। ठीक है? ठीक। आवे का है, सब आओ, आओ। काम धाम करे का है। आओ। ठीक है। नमस्कार काका। अगर और कुछ कम पड़े, मिला सकी बाद में हम। बाद में दे सकत है? हाँ, हाँ। ऐसे हमका काका चाहिए गाँव में। हाँ, तो खाली कुछ आपन तैयारी बनाए रहा। हाँ, अपन तैयारी बना रहे, अब हाँ। धूमधाम से एकदम तगड़ा होए। हाँ। टेंशन ना लेकर। ठीक है, ठीक है। ठीक है। काका। हाँ, काका बुलावा हो। ए, काका, ए, काका। काका निकरबा यार। का हुआ हो? ए, का हुआ निकरबा तब बताओ कि वैसे नहीं बता देब का हुआ अंदर। डेराई भैया, अब बहरे निकल। अरे डेराई का, नवरात्रि के चंदा बाट, मतलब लेके आए ना। तो वही बतावा। हैं? कौनो क्रिमिनल विमिनल है का अंदर बैठा है, डेरात हैं बाहर निकले से? अरे हम तो तुझसे सुना, मतलब हमका तो का चंदा से मिले में से मतलब जानते हैं यार। चलो। अच्छा चंदवा लेता है। अरे नवरात्रि आ गया जानत है। अबे कहा नवरात्र मा बा यार? अरे 15-20 दिन बचा है। हाँ। तो वही चंदा ना काटा जाए, हर साल मूर्ति बैठाई थी तो। कहो चंदो ले तो भंडारो खियावत है। अरे यार काका, जौन हिसाब से पैसा मिलत है, उस हिसाब से भंडारा कीन जात है। तो चंदो धर चलिए दे, तो अपन चंदो है। अरे तो 20 रुपये देबे, तो 20 रुपये में कहाँ भंडारा कइ पाओ बतावा? 1000, 1500 दे भंडारा होए। अरे यार, 20 रुपये ला थोड़े मने किया हुआ। चला ठीक है, तोहरे कहा माना जाता है। चंदो, पहले नाम लिखा, नाम लिखा, का नाम लिखा? और चलिए यार, ये कहा थे यार। अरे अब की सत्य हो एकदम। नाम लिखा। ठेल्लन काका। ठेल्लन काका। तो 2000 काट देते हैं काका। का 2000? पैसवा? ये उबे ना, 1000, एको मनई का पूरी, बताओ तू, 2000 रुपये लूटे आया है, चंदा ले आया है। देखिए काका, अगले दाएं जौन है, हमसे बफर करे रहे एकदम, जितना मर्जी उतना खा। अबकी बफर रहे एकदम तगड़ा वाला। काका से मिल के आवत ही, 2000 चंदा देहे यहाँ। 1500 देहे नहीं। 2000 देहे ना, 2000 देहे यहाँ। और तोरे लगे बड़ी उम्मीद से आई, हमके 4-5 हजार के नीचे देबे ना तू। अरे यार, मुर्गी फार्म वाले सेठ हैं, हम कौन सेठ हैं? अरे, दू दू ठे गाय भैंस बांधे यार। गाय का बांधे यार? तू कितना चंदवा देता, कटवाए ले चंदवा। अरे, 10-20 रुपये काट दे। 10-20 रुपये, ए यार, खतम से खतम मनई 500 रुपये लिखा है यार, तू 20 रुपये पाई गया। खतम वाले, खतम वाले हैं। ठीक है, लिख ला भैया। और 20 रुपये में का होए, बतावा? कुछ भी लिख ला, खर्चे पानी अपने सबके निकल जाए। और राशन पानी का हुआ? के तो से खर्चा निकल जाए हो। अब 20 रुपये में का होए? अरे, 20 रुपये मसाला ना है। ठीक है, मसाले आई गया, ठीक है। पैसो दा, काका। अच्छा, मतलब 200 रुपये दे देते हैं हम। हाँ। लेकिन भंडारा खियाया। भंडारा खिया, पूरा घर वाले का आवे का है। अगर अबकी ना आए, बुलाया ना, हमारा नाम का हो जानते हैं? हाँ, ढोलन काका। हाँ। ढोलन काका। ठेलन काका। अरे, वो ठेलन काका। हम गिराइ के मारब। हाँ, ठीक है, गिराइ के मारा, 200 रुपये पहले इनका चंदा लिखा, बताई। 200 का एक जीरो और बढ़ावे के जरूरत है बस। हाँ, बस जीरो बढ़ा दे। ठीक है। और आवे का है मूर्ति, 10-12 दिन बचा है। हाँ। मूर्ति आए तो साफ सफाई पूरा गाँव वाले मिल के करिए, तुहूँ का आवे का है। काम सफाई करे आओ। सफाई करे ना आए, बस देख रेख तो करबे, कैसे का होता है। करब। हाँ, चला ठीक है हो, अबे बहुत जने के लगे चंदा मांगे जाए के है। चल, चंदवा कितना मिला है? 1700 मिली है, 1700। 1700 में का गरमाए? काहे ना गरमाए? 8000 की मूर्ति है, 25,000 की डीजे है, और 1700 में तो गरमाए, तोका लागत है? अरे जनता ना, जेकरे खियाँ अबकी चलता ही। हाँ। विदेश में कमात हैं, ठेलम ठेल रुपया आवत गया है। कितना देंगे फिर? चलबे पूरा भर देंगे जब ये। चला ठीक है, भर देंगे। राशन पानी मिल जाए ना? का? राशन पानी मिले कि ना? खेत होता है कि ना ओकरे? खेत तो है 20-25 बीघा है। चला ठीक है, तब मिल जाए। का हो? का हो? कहाँ गया? घरे ही। बाहर निकला। का भा? सुने विदेश से आया तू? विदेश से तो आए नहीं। ये खातिर तोरे घरे आए होई। घरे आया तो विदेश से आई तो घरे ना आई। का तही? इनका पूरा स्कीम बतावा तो, का का हाल है? कौन स्कीम का? हमने कोनो लोन पास करे आई का? डीजे, मूर्ति सुर्ती, भंडारा के बारे में एक चीज बतावा। ई हमसे आई चंदा मांगे। चंदा? हाँ। का करबे? दारू पिए। दारू पिए? जा बाबू। गाँव में मूर्ति लागत, तोका पता है, नवरात्रि के सीजन है। अच्छा। और जानत है कि गाँव तोरे मूर्ति लागत है। हाँ। वही चंदा मांगे आए। अच्छा, ओका चंदा मांगे? और का, दारू पीबे ओके खातिर मांगत ही? अच्छा, ये बताओ चाहिए ना। आज तो पूछा है कि पूरा कितना कितना चंदा कटा, कितना कितना दे हैं, उस हिसाब से पूछा। उनका जानते हैं? ठीक है। ठेलन काका। हाँ। 200 रुपया देना है। अरे, गलत बात। 200 ना यार, 1500 दे हैं। 2000 देना, 2000। अच्छा। हाँ, और जो नो, हाँ, यानी मुर्गी फार्म वाले का नाम बा उनका, वो दीन, हाँ, 4000। बोलन काका। ता कितना काटी, 10,000 कि 20,000? काट दे। कितना काटी? काट दे, जौन काटे को है। 1 करोड़ काटा, 1.5 करोड़ से काट दी, जितना देत हो उतना बताओ। थोड़े काटा, जान के काटा। विदेश से आए, उन हिसाब से विदेश से आए, उस हिसाब से इनके चंदा काटा, कम से कम 15-20 हजार काटा। 20,000 काटा, 25,000 कम से कम डिजोत हो जाए इनके घरे से, समझ ले। का नाम है बा? अमृते ना? हाँ। अमृते। तो कितना काट देता चंदा? 1500 काट देता ही हम। 200। हाँ? का यार, तू क्या ठेलम ठेल रुपया आवता है, 200 रुपये पाएगी ना, तो सबसे खत्म है यहाँ है। हम कहते ठेलम ठेल रुपया आवत है, तो विदेश गाँव तो हम जानता ही, घर बनवा लेता, सब कर देता, 200 रुपये चंदा देता, बतावा। का करी, का लुटाई दी? लुटावा जिन, हाँ। आए ही माता रानी के चंदा मांगे, जौन तोरे भगवान दे हुए द्या। तो दे तो ही। भगवान 200 रुपये दे हैं तो का? और का? ले ले हो, ज्यादा बांस ना करे, गाँव वाले जौन दे प्यार से ले ले। चलो, 200 रुपये लिख देते हैं। और राशन पानी? राशन पानी जौन होए दीन जाए। चलो। राशन पानी जाना सा कैसे लीन जाता है? कैसे लीन जाता है? जौन हिसाब से खेत आ, उस हिसाब से राशन लीन जाता है। अच्छा। कितना खेत आ तोरे? मेरे पास 1 बिस्सा। 1 बिस्सा? हाँ। ए यार, बताएं, 25 बीघा बा, तू बताओ, बता, 1 बिस्सा है यार। अब जौन खतौनी में रहे, उहे तो देखबे। ठीक है यार, कितना राशन पानी जौन होए, बाद में अउबे राशनो ले, लेकिन भाई, पैसों इनके लिख ले, पैसों दे। पनिये थमरे नलको से ले ले ना यार। पैसों दे कि नहीं? पैसे कहाँ देना बे? हाँ, तो लिख ले, पहले पैसा ले लीन जा, तो लिखा जाता है, भूल गया तो जेबे से जाए 2 रुपये। 200। अरे, जेबे से ना जाए। गलतियों, जानी बहुत गलतियों लड़बड़ाई जाए जमाने यार। ओकर लड़बड़ावा ना। चला, और अबे दो चार गाँव और है। चला। देखी सब ताला वाला बंद करे हुई भागा। ई बतावा, हाँ। सारा काम अपने से करब, नौ लिया चला चंदो मगवा। और का, तो उसी कहे ना गाँव वाले क्यों करते होते ना, अगुआ जा हो जाए। यार, आओ चला चंदो मगवा ले कम से कम। अरे यार, चला बैठे बाटे। चला यार, सबे ना सहयोग गण होए के चाही यार, काम हम करे के चाही, तू सब महीने चंदा दे के बाद बाईपास मारे यार। सब सपोर्ट करावे का है। एकदम सही सब लिखे रहे, ठीक है? अरे, सबके एकदम सही लिखत है। या काका, या काका दिखाई नहीं यार। क्या भैया, का है? चंदा चाहिए हो काका। चंदा चाहिए, चंदा। 100 रुपया से 1 रुपया ज्यादा नहीं दिया। हाँ, ठीक है, 100 रुपया ज्यादा। लगौते है ये ना हुआ एको बार। का? दुर्गा पुजवा और का? दुर्गा पुजवा तोहार दाएं लागत है। अरे, कहाँ मूर्ति है? एको दाएं ना बैठत है यार। मूर्तिया बैठत है, जब तू अउबे न करबा काम धाम करे, त कहाँ से तोका दिखाए मूर्ति बैठत है कि ना? हमेशा आके देखत है, कबो बैठत दिखात ना है। अब यार, तू नौ गाँव में नहीं है, बैठत कि ना? बैठत। अरे, तू सब दारू पी लेते हैं भाई यार। अरे, दारू ना पी यार, दारू ना यार। यार, देवी भगवान नहीं करेगी। नहीं, वो सब बात ना है। चंदा कितना लिखा था, पहले इनका नाम लिखा, सबके नाम लिखा जाता है कि कितना चंदा देता। का है नमवा? राजकुमार पांडे। हाँ। कितना डाली? 1000? अरे, 100 रुपया ज्यादा नहीं दे यार। यार, काका बड़ा उम्मीद से आए यार, 1000 रुपया, अब सब 1500 के नीचे ना दे यार। अरे, सब जो ना के पागल हैं यार, हम पागल हैं। ऐसे गाँव वाले करत हैं यार, ना काम करेंगे, ना राम करेंगे, साफ सफाई की, ना किल्ले टक मारे, खातिर का करे अगुआ अपना। अरे तो यार, का हमहिन अगुवाई थी अकेले? अगुआवे न करे तो कैसे रहन है? करे कैसे रहन दे, तहाँ ढूंढ दे, तो ले ले। 100 रुपये लिखी थी? हाँ, ले, 100 रुपये। अब आवे कहाँ? 10 दिन बाद लागे मूर्ति। हाँ, ठीक है। साफ सफाई करावे आवे। हाँ, हाँ, सब करावे, अब पूरा पूरा घरे वाले का आवे क्या रहा है क्या? हाँ, हाँ, पूरा घर। अब की बड़का डीजे उतरावा थी, तब की तो अपने से एक डीजे हार गया वही ना। डीजे उजे मूर्ति बढ़वा रहा है। मैं जानता है, एकदम लुल्लू वाला डीजे आवत रहन, जो यहीं जाई ने बजरिया में हार जात रहन। अब की इतना बड़ा डीजे मंगवावत ही, जौनी के जाए ऐसे घर सर हिलावत जाए पूरा एकदम, जानता है? हमारे घर के न ले जाए भाई। अरे तोहरे घर काहे ना ले जाबे? अरे हमारा घर गिर गया तो। अरे वो सुना की बात ना होती है, मनई हिली है, अपन डीजे जीते, बड़ा बड़ा मूर्ति आए, अपन सबके सबसे छोट मूर्ति रहत रहे, सबसे छोट डीजे ना, अबकी बड़ा बड़ा ही खाते, तो 1500 चंदा मांगत है, अब तू 50 रुपये, 100 रुपये देता है। अरे बाद में ले ले, हम लोग कौन भरोसा, तू ले जा, हुआं जमा कर देता। ठीक है, जब मूर्ति लग जाए तब दे दिया जाए। हाँ, ठीक है। हाँ।